यही खटिया पे, सखी यही खटिया पे मोरी झुलनी हेराई गइला, यही खटिया पे, यही खटिया पे सखी, यही खटिया पे, यही खटिया पे सखी, यही खटिया पे मोरी झुलनी हेराई गइले, यही खटिया पे। झुलनी मा हो जिया लागा हमार मम्मी, झुलनी मा हो जिया लागा हमार मम्मी, झुलनी मा हो जिया लागा हमार मम्मी। ई का रे कलुआ, यस कहाँ गाना गावा है? नाही बड़की अम्मा, तू गावत रहू ना, तो हम उहे बताएन कि बड़की अम्मा के जियरा झुलनी में लाग है। हे भैया, पहिरे के ना मिले तो जियरा तो लागे रही। सब नीक नीक डिजाइन पहिरत हिन, हम नाई पहिरित है। मम्मी, लेकिन ई पुरबहिया कहाँ से इतना पैसा पावत है कि हर तीसरे महीना बदल दिया थे, बढ़िया बढ़िया डिजाइन पहिरत है कि हम जब देखे में ललचाई जाओ। आय, काउ कहे? हर तीसरे महीना बदलत ही? अब देखी त बड़की अम्मा कि हर तीसरे महीना नवा डिजाइन पहिरत ही। अब का जानी उहे बदल के लावत ही कि नवा लेत ही, का जानी। तनी पता कर कलुआ कि कहाँ से खरीदत ही। ठीक है मम्मी, अब हमरे काने तले भर्रक डाल दी हुआ ना, अब हम पता कई के तब्बे छोड़ब। मम्मी, एक बात है, बड़के बप्पा जरूर जानत होइहैं। हाँ, उनसे पूछो तो पता पइबो। अरे, वो यही लायक होते तो काहे ई दिन देखे का रहा, काहे देखे का रहा, न कमाए न धमाई का, सारा दिन बैठ रहत है। का हो, आज कैसे चुप बैठी हो, का सोचती हो? ऐसा है ना झिनकू बप्पा, हमें बड़ी टेंशन है, सोचत ई रहनी कि पता नाई कान के कहाँ से सामान देवाई देत है पुरबहिया, कहिया राम दे दुई पैसा के महंग, और बेचारी इतना रुपया लगावत ही। बेकार लागत है? कौन वाला बेकार लागत है? कनवा वाला बेकार लागत है कि गोड़ो के पैलवा बेकार लागत है कि गटइया के बेकार लागत है कि मथवा के बेकार लागत है? कौन बेकार लागत है? ऐ जाओ भला भले का, जवन पहिरत ही तवन बेकार लागत है। दुई पैसा के महंग है, केहू से हमें लागत है कि ये खाही पटावत है। बे यार, तुम्हें ऐसे हर चीज बेकार लागत है। सबसे बढ़िया डिजाइन रहा, उ खरीदिस रहा, और तुम्हें बेकार लागत है। नाही, नाही, ऐसन है, ई वाला डिजाइनिया तो कुछ नीक लागत है, लेकिन एकरे पहिले वाला तो महा बकवास लागत रहा। अच्छा, पहिले वाला तुम्हें बेकार लागत रहा, तोहार चॉइस यार बेकार है, समझो कि नहीं? 2 घंटा दुकानदार उलट पलट देखाइस रहा, तब जाके उ पसंद किस रहा, सबसे बढ़िया वैसा ही लेटेस्ट मॉडल रहा, और तुम्हें यार बेकार लागत है हर चीज। हरिया चला, दकाई के गवाई से उलूल जुलूल खरीदवाए दिस। मने तुहे कैसे पता कि हाँ सबसे बढ़िया मॉडल रहा, उ खरीदे रही? अरे, ऐसा है, अब जे पैसा लगावत है ते सबे हेरत वरत है, तबे खरीदत है ना, वैसे थोड़े खरीद लियत है। हऊ जौन चौराहवा पे सोनारा है, ठीक है, पच्छू बगलिया, अगर वकरे हियाँ खरीदे होतिन तब बढ़िया मिलत। वही हियाँ से तो खरीदी रहा, तब तो कुल बेकार है लागत है सबके। अच्छा, तो तुहे जानकारी है कि केकरे हियाँ खरीदिन नहा, कई घंटा खरीदिन नहा, तो तू अब साफ है साफ बताई दियो झिनकू बप्पा कि तू गई रहो खरीदवावे। यार, लागत है झगड़ा बढ़ जाई। कहो भैया, तोहर सबका नहीं बतावे के चाही कि निरहू भैया बाझे वाला हो? हम तो अपने उथुआ में बतावे चला गए कि हम जानी थे। ओई अब हमरे समझ में आए कि घुमाए फिराए के पूछत रही कि अच्छा हम इन्वॉल्व है कि नहीं। अब बताओ ले। वह लंगिया का खुसुर खुसुर बतुआत हो, का बतुआत हो? अब कायदन झिनकू बप्पा बताए जो ना, आज तो हम चूल्हा चक्की फोड़ डारब, थरियो बर्तन तूर डारब। अब खाना पानी बनी ना, आज जौन बिल झगड़ा ठानब ना, महीना भर होई। भैया, महाभारत शुरू। अब आप सभी बताओ, हम रही कि भाग ली यहाँ से? अरे यार, एक दिना चौराहवा पे हमसे मिल गए सोनारा, तो कहेला, "तोहरे गाँव के कितनी पुरबहा ही आवत ही तो दिमाग खराब कर देत ही, लेहे दिहे एक ठो कील और 2 घंटा परेशान करत ही, कुल उल्टवाई देत ही। अब ही आए रही तब उल्टवाई भरे गाँकी महिया, 3 महीना पहले, तब ई लिही, तो फिर खरीदवाई तो ई लिही।" वह बतावत रहा यार, तो वह हम कहेन 2 घंटा उल्टवावत पलटवावत ही, तब लेत ही, वो तो बुराई करत रहा ओकर। ठीक है, तो चल के हम पूछ लिए थे ना, हैं, कि केकरे साथे आ रही खरीदो, के खरीदवाइस इतना घटिया सामान। अरे यार, ऐसा है ना, कि ऐसा है ना, सोच ली थोड़ा के यार, तू हड़बड़वाओ ना, तू गुस्सा के ताकत है, तुम भुला जाए थे, जौन बोले को होता है। तो ऐसा है ना, जैसे पूछे उछे जाबू, तो सोची इनसे और पुरबहा से का मतलब है, ये पुरबहा के पीछे इतना पड़ी रहा थी, वो खरीद लीस तो इन्हें जलन हुआ होई, तो देखो पता नहीं काव काव सोचे। और तोहार 10 मनई में इज्जत है, इतनी अच्छी तू मनई हो, हम तोहार बहुत तारीफ करे थे कुल जगह ही, तो केउ काव आखिर में सोची? एक बात बताई दी, ई नन्नन नन्नन कई का हमें पलझावे कोशिश ना कियो, एक बात जान लियो। हम तोहरे बात में आवे वाली हई नहीं, हम खूब जानी थे तू कितने माहिर आदमी हो। अरे नहीं यार, हम तो ऐसे बोल दी थे, तू गुस्सात ही ना, तो थोड़ा गलवा लाल लाल हो जात है, टमाटर यस अतना देखे में सुंदर लागत हो। आय हाय, मर मिटे तुम्हें आजकल केउ देख लिए तो। अरे हम क्या करें, यहाँ पटाने की कोशिश हो रही है, तारीफों की पुल बांधी जा रही है। अरे भैया कलुआ, तो हम चुप, अरे भुलाई गए रहेन, तू और तो समोसा लावे कहिया। तो चल तो, बहुत बढ़िया गर्मा गर्म समोसा बना, हम आए ना तो ऐसा महकत रहा। चल तोका समोसा खियाई तो। ऐसा है भैया, समोसा मिलत है, खाई ली, बाकी जाए भाड़ में। का कही झिनकू बप्पा, केतना गुस्सान रहा, केतना गुस्सान रहा, लेकिन तू तारीफ कई कई ना मारत हो, गुस्सा खत्म कई दिया था, भला है नहीं खाए। चल गए भैया, आजो पुरान जुगाड़ चली गए। आपो सब लोग ऐसे करो, अगर झगड़ा वगड़ा होइ जाए, कहि देव यार, झूठे तारीफ कहि देव, मार देव तारीफ के पुल। भले कतनो काली कलूटी होए तो बताई देव पक्का रंग है, तो बिल्कुल हमें यह पसंद है। हाँ, तारीफ करे में का जात है यार, घर के झगड़ा खत्म हो जाए, नहीं टेंशन में पता चली सोझे खाना नहीं पइबो, तो तारीफ कइले में का जात है। देख लियो कतनो गुस्सा ना आती, तारीफ चल ही जात है। खैर, आप लोग होशियार हो, पहले जानत होबो।